ए भैया, हमार बकरी हम देखा कहता हूँ। बकरी गए टेंगे पे। अरे यार भैया, बताइ दे यार, कहाँ गया है? अरे मैया गए, ये मटर चर लेत यहाँ आए, हम बकरी पूछत हाँ। अरे, हट। वो ललकाई जाती है। अरे, ले, ले, लौट। आ, आ, आ। यार, का ठिकाना हो ना सुनो तो खामोश है इतना। गाना ना सुनबे तू? हाँ। बकरी चरावे आए भाई, केउ सुनिहे त का कहिहे यार? क्यों ना, सुनावा। गाना सुनाई? हाँ। चला, बैठे तो। कहो कल्लू, हाँ? गाना सुनाई? सुना, सुना। सुना। सुना बकरी हमार, हाँ। सुना बकरी हमार, तोहर बकरा रंगदार, हमरे बच्चा के मनसा पुराए दे तू, अपने बकरिया से बियहवा कराए दे तू। हाय बकरी, हाय बकरा, हाय। तनी सही से गाना सुना जाई, का बकरी बकरा सुनावत है? अरे तो यार, बकरी चरावत है तो बकरी के ऊपर गाना गावत रहे, का मार देते बिचुआ में? और कौन गाना गावा? और कौनो गाना गाई? और का? रुका, सुनावत है दूसर। अरे पैजनिया गिर गए नारे में, झूलनिया बांसवारी में, झूलनिया बांसवारी में, सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में, सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में। बैगन। तनी निक के लाग। हमा सुनाब। हाँ, चला सुनावा। पैजनिया गिर गए नारे में, तू गया घोड़ा गला। का बे? ई कौन गाना सुनावत है? मारा ससुर मुँह तीन रुपया बा। देखता है इनका यार। लंठ है सर। लंठ ना, गाना गाओ सहूर ना बा। हमका ये आवत करत है। तो ये देखा तो बता रहे तुमका ये आवत है, का ये आवत करती है? चल बकरी चराओ, जा हाँक के आवा करिए क्या? तू जा सिवाला कहीं हाँक के आवा। हमका बारे बार दौड़ा था। जा हाँक ला करिए। इनका सारे से बकरी हकवाई, हम ईठा बैठ के आराम करा। अरे हमरे रजऊ जल्दी चला आवा घरवा। अरे तोहरे भैया भौजी कई बदलल बा बिचारवा। का बे, ए सिवहिया? का भा? अरे यार, वो बकरवा सार मारी, जेकरे लगा भेजे रहे, हाँ, का कोकर सारे के मारी, गंजे टेढ़ हो। अरे राम राम, ललकवा? हाँ। देखी? या। अरे भगवान, अब ओकर यहाँ के तो ठीक है, तो ओकर ना मारी? हाँ, हमका मारे वाला रहा, हम मार दी। भले यह भाई हम ना गए, नहीं तो जिन्हें मारे सकून है। क्या बोला तूने? अब भैया यहाँ, हमू कहाँ जाता है? हमका लाग हियाँ बैठा। हाँ, निहुर निहुर जाता, बोलावत ही तब हो। और कौन सुनावा? और का सुनाई यार? यार बताओ हमका ओझाई कैसे होत है? ओझाई कैसे होत है? हाँ, तंत्र मंत्र। तंत्र मंत्र। हाँ। ऐसे होत सबका बताओ ते। हाँ। पहले ऐसे गोल गोल खिंचा ली हैं। हाँ। ऐसे बैठे ही हैं। तू ओके दी बैठा, तू ओके दी बैठा। बैठा उसी बता। ये हमू चरखना और हमू बैठा दूरी। हाँ। अब बताओ तो यहाँ। हाँ। कहीं है? हाँ। दोहाई खास कही के तोहका जोरा पहलवान चढ़ाउब। हे दादा, तहीं जल्दी चला आवा, इक्का चुड़ैलिया छोड़ के भाग गया है। मतलब ऐसे सिखावत हैं। हाँ। ओकरे बाद गाना गावत हैं कान के ऐसे, मतलब ओका बतावत है। बाबा सुनि लेत्या मोरी बचनिया हो ना, एतनी जुनिया की तोका कर याद हम बाटे हो। खास करके दोहाई अंडा वीर बाबा की आई। और जब अभुआबो तब हम मंत्र पढ़े। अभुआई? हाँ, चल अभुआ। ई इस तरह न माने लागत है। हे मुआ, का लेबे ते बोल? बिना गाड़ी छौना। बिना गाड़ी छौना का होत है? हाँ। और का लेबे बोल, और का लेबे? अंडाइल मुर्गा। अंडाइल मुर्गा, इसे हम कभो सुने नहीं है। और का लेबे बोल? और का लेबे? अरे माई हो, हमार जीव लेबे? रुका ससुर तो बताई। ले बिना गाड़ी छौना, ले ते अंडाइल मुर्गा, ले ते हमार जीव, ले जीव, जीव लेबे? ससुर। अच्छा उठ अब। यार, हमको सही से मार दे। सही सही नहीं मारत रहे बे तोका हम। तोका सिखावत है कैसे ओझाई होत है, ऐसन ओझाई करत हैं। बहुत लतिया आवत हैं, जान ले ओझाई के सिखावत की। सही में? और का? अब ना सीखे ना? लेकिन मजा आई ना? हाँ। ऐसे ओझाई होत है। अच्छा एक काम करा। मेरे बहुत पानी पियास लागी है। जाई पी I? जा, जा। बकरी सब लखे रहे, ठीक है? अगर केहू कैम गए, तो तोहरे टांग तोड़ब। ये से हिलब ना। हाँ, हिलिया जिन तनिको। कबे एवा बकरिया जात क्या है? जा नहीं देते, एकदम चुप रहा, बस लखत रहे यहाँ। हाँ, लखत रहे यहाँ, जहाँ तक जाए, जहाँ तक जाए, लखत रहे, बस जाए जिन कहूँ। जा, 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 आओ जा। A few moments later. बगिया में नाचेला काली कोयलिया, बनवा में नाचेला मोर हो। आवा चली बकरी के ओर हो, आवा चली बकरी के ओर। का बे? ए शिवा? ए कल्लू? ए सारे सब सोइ गए, बकरिया कहाँ गई यार? बकरिया नहीं देखाती है यार, कौने में गई? अरे सारे सब न सोवत हैं, रुका तनिका बताई देबइ हम। का बे हे? हे? उठ बे! ए सारे निस्तर ना मनिहैं। उठ जल्दी से। उठ कहत ही। उठ हो। हे, कहूँ। उठ। उठ कहत ही, उठ। उठ हो। काहे मारत है बकरिया का देखात है मुझ तक का? इतना तेज तू हमको मारे? ये सारे काहे बरे गुस्सात हैं यार? मारा भैया। का भाई बताओ, काहे हमका मारत आता है? सुना, तू हमका कह रहा है कि बस बकरी देखत रहा, हाँ कि नहीं कह रहा? अरे तो लगा कह रहा है। कि ना कह रहे कि बस खाली बैठा रहा, अगर फोन जाम हो तू कह रहा है देखा बस बकरी। अब बकरी हेरा गई, पता नहीं कहाँ चली गई। हमका ना पता, जा हेर के लावा, हम तोर साथे चलबै ना आउब। तीनों जने चला, हाँ, कह। फिर से मारे हमका। हाँ, सबके बकरी गया, चला। यहाँ टांग पसारे सोवत हम बकरीवा, हमू पता ना कहाँ चली गई। कहो भाई करा, यार मैं बकरी कतौ गया देखे है? बे, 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 बे। बे, बे, बे। अरे यार, मैं कि लाल लाल ये कि उज्जर उज्जर ये करिए करिए, बकरी देखे भैया, बताइ दे यार। बे, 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 बे। बे, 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 बे। कुछ पल्ले नहीं पड़ती है। देखी मैं भुअर भुअर गया, ओका देखे है? बे। अरे यार भैया, 8-10 ठी बकरी यहाँ से चरावत रहे, सब सोइ गए, हेराइ गए है यार। बे, ये, बे, बे। बैगन। यार भगावत है का बे? लागत तो है। आओ चल। चला। पागल है साले। लो हो। हाँ। शिवा। हाँ। गजान बकरी हम चरत हुआ, चला हेरा जाए ना। हाँ। म्या, म्या नहीं करे कहते, बकरी बोलावे कहते हैं। आए के बोलावत। ऐसे बोला, ललकाई करिए बोलाई के। चल। करिए। ले करिए। मैं का करिए? करे? हाँ। ई कौन बोलवाई है? ठीक से बोला। बताई? हाँ, का बताऊ बे? जब खसिया बकरी देखे थे ना, हाँ। ऐसे करत के जन बोलाई, चला आवे। ऐसा तोरे बोला, ठीक से बोलावा। हाँ। हमका लागत है बकरी है। बकरी न्याय ओकर सीख लें सथवा रात रात ना, बे, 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 करे कान क्या? गोरकी लंगड़ा ही। ए शिवा, हाँ। वह दादा आवा, चलो उनसे पूछा जाए। चला। अच्छा। ए बाबा, बाबा हो। हाँ। अरे हम आए हैं, सब बकरिया कतौ कहीं देखे है? बाजारे जाते ही बच्चा। अरे कहा देखी लाल लाल ये कि उज्जर उज्जर ये करिए करिए देखे है कतौ बाबा? अरे भांटा ले जाते ही बच्चा। अरे यार कहा तो हमार देखी बकरिया कतौ देखे है? चोखा बनाऊ बेटवा चुराऊ। बुढ़वा छटिया गया है का? अरे बाबा कहा तही हमार बकरी है, हमसे चरावत रहे ना, दोनों सोई गए, पता ना कहाँ चली गई। अरे चुराई चोखा बनाऊ बेटवा, तोका बुलाओ, टेंशन जिन ले। हमका लाग बहिर रही रहा है। कहा तही बाबा, हम घरे बहुत मारा जामा सब बकरिया हेरा गया है। पैसा ज्यादा ना ले बच्चा, उतने ले हम, जितना हमका काम है। जा लइके आवा, जा। जा। चल बारे, पता नहीं कैसे कैसे मनई भेटात हैं। ए भैया, हमार बकरी में देखा कतहूँ? बकरी गए टेंगे पे। अरे यार भैया, बताइ दे यार, कहाँ गए हैं? अरे मैया गए, ये मटर चर लेती हैं, हम बकरी पूछत हैं। कहो शिवा, ये गौनंग मनावा सब सारे छठिया यहाँ का यार? लंठा सारन जय मिला। लंठा सार सब बकचोन्हा रहा यार। हमारा तो बकरी हेरा गया, टेंशन में है। ऐसा नहीं कैसे बोलत हैं, गरिया खदेड़ ली। सारन मिलिहैं ना सब कभो बताए हुए, चला। भाई नमस्ते, आप सबके गोड़ छू के प्रणाम। भैया अगर आप सब हमारे YouTube channel पे अगर नया हो, चैनल सब्सक्राइब कर दें। और पुरान हो तो वीडियो को लाइक और कमेंट पक्का करें। भैया अगर वीडियो तनिको गड़बड़ी हो, हमको बता दें कमेंट में। कमेंट में बता दें, हमसे जरूर आपसे कमेंट पढ़े थे। और हमसे बकरे सही से ना चरावत रहे यार, होशियार है मजा ले। और दूसरे बकरी रही। दूसरे बकरी रही भैया। अरे भैया।